नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है शिमला मिर्च का बहुत ज़्यादा स्वादिष्ट सब्जी, जौन कि झटपट से बन जात है और बहुत ज़्यादा टेस्टी भी लागत है। तो एकदम अलग तरीके के सब्जी है, जौन कि आप सबका बहुत पसंद आई। तो एका बनावे करती सबसे पहले तो हम ले लियन एक कढ़ाई। कढ़ाई में हम डाल दियन है एक बड़ा चम्मच तेल और तेल यहाँ अच्छे से गरम होइ गवा है। तो अब एमन हम डाल देबे एक बड़ा प्याज और एक बड़ा टमाटर, 8 से 10 लहसुन, तीन से चार हरी मिर्ची ले लियन है। तो सबसे पहले तो हम लहसुन और हरी मिर्ची का डाल दिहन है, एका हल्का सा भून लेबे ताकि लहसुन हल्का सा पक ही जाए। ओकरे बाद में है ना हम एमहन डाल देबे टमाटर और प्याज। तो अगर आपके टमाटर प्याज छोटा छोटा है तो आप दुई के इस्तेमाल करो, ये काफ़ी बड़ा बड़ा रहा तो हम एक टमाटर और एक प्याज के इस्तेमाल करेन है। तो एका अच्छे से भून लिए का है लगभग 3-4 मिनट तक। तो आप यहाँ देख सकत हो एक कलर बदल चुका है, ये हल्का सा सॉफ्ट हो चुका है, यानी कि मुलायम हो चुका है। तो बस एका एक प्लेट में हम निकाल देबे और जब ये अच्छे से ठंडा हो जाई तब एका पीस लिए का है। तो ये अच्छे से ठंडा हो चुका है, हम एका डाल देबे जार में है ना, एकदम बढ़िया से बारीक पीस लेबे। जब आप भून के ये वाला मसाला पीस के डालत हो तो बहुते बढ़िया स्वाद लागत है। तो बस यह हम पीस के तैयार कर लियन है और ये एकदम बढ़िया तैयार है। तो अब अगला काम कर लिया जाई। तो सबसे पहले तो हम कढ़ाई वहाँ ले लियन है, एक चम्मच तेल और डाल दियन है। तो तेल अच्छे से गरम हो चुका है और हम दुई प्याज और दुई शिमला मिर्च का ऐसे चौकोर चौकोर काट लिहन है। ये देखे में काफ़ी ज़्यादा अच्छा लागत है, तो यही से हम एमेर काटेन है। तो एका हल्का सा भून लिया जाए मध्यम आंच पर, ताकि एकदम बढ़िया ई मतलब कि भुन जात है तो काफ़ी ज़्यादा अच्छा लागत है। तो एका ऐसे चलाए चलाए के थोड़ी देर के लिए भून लिया जाए। तो ये अच्छे से भुन चुका है, आप देख सकत हो, हम एका बढ़िया से चलाए चलाए के पकाए लिहन है। तो अब यहू का है ना एक बर्तन में हम निकाल देबे। ये मेर के आप एक बाजी सब्जी बनई हो तो आप सबका बहुत ज़्यादा पसंद आई। ये बहुत ज़्यादा स्वादिष्ट सब्जी है। एका हम एक थाली में निकाल दिहन है और एके साथे हम ले लिहन है कढ़ाई। कढ़ाई में है एक चम्मच है तेल और तेल अच्छे से गरम हो चुका है। एमन हम डाल दिहन है जरा सा हींग, एक छोटा चम्मच जीरा और एका अच्छे से पकाए लिए का है 1 मिनट करती। ओकरे बाद में गैस का एकदम धीमा कर दिए का है और हियाँ हम डाल दिहन है काश्मीरी लाल मिर्ची के पाउडर, जेसे बहुत अच्छा कलर आवे के है। तो एका बस 2-3 सेकंड करती बस ऐसे मिलाए के फटाफट से जौन मसाला हम सभे पीस के लिया गया रहा, जौन टमाटर और प्याज के, तो वहका एमहन डाल दिए जाई। ओका एकदम अच्छे से मसाला का भून लिए का है। मसाला जितने ज़्यादा अच्छे से भुना रहत है, ई सब्जी को स्वाद उतने ज़्यादा अच्छा लागत है। तो सबसे पहले तो एका अच्छे से मिलाए दियो को महन बाकी के मसाला अब डाल देबे हम। तो एक छोटा चम्मच हल्दी, एक छोटा चम्मच यहाँ धनिया डाल दियन है और एका एकदम अच्छे से मिलाए लिए का है। तो मसाला का लगभग आप सबका 4 से 5 मिनट तक भून लिए का है, ताकि इससे तेल अलग हो जाए, एकदम बढ़िया सा पकी जाए। तो आप यहाँ देख सकते हो कितना ज़्यादा बढ़िया लाल लाल एक कलर आ चुका है, बहुत ही बढ़िया ई मतलब खुशबू आवत ही, बहुत ही बढ़िया ई बनत है सब्जी हमार। तो अब का करे का है, गैस का कर दो एकदम धीमा और हियाँ हम ले लियन है मलाई। तो जौन दूध के ऊपर वाली मलाई होत ही ना, वह वाली हम लियन है। तो एका एकदम अच्छे से फेंट लियो और ओकरे बाद में एमहन हम डाल दियन है। तो ये 2 बड़ा चम्मच के करीब में मलाई रहा और एका फटाफट से लगातार चलावे का है जब तक कि एमहन उबाल ना आवे लागे, काहे कि अगर आप एका लगातार ना चलई हो तो ये फट जाई। तो ये बात के आपका ध्यान रखे के है कि एक आपका लगातार चलावे का है जब तक ये उबले ना लागे। तो मसाला आप देख सकते हो अच्छा सा एमहन मतलब अच्छे से पक चुका है, धीरे धीरे उबलत है। तो अब एमहन हम डाल देबे पानी। तो एमहन हम पहले तो जौन एमहन मसाला पीसेन है वह वाला पानी डाल दिहन है, एका पहले मिलाए लिया जाई। तो एका हम मिलाए लिहन है। आप चाहो तो पानी थोड़ा सा ज़्यादा भी कर सकत हो। एमहन हम डाल दिहन है गरम मसाला। तो एमहन हम करीब 1 कप के करीब में पानी डालेन है, बहुत ज़्यादा पानी के इस्तेमाल नहीं करेन है। और गरम मसाला के साथ ही साथ एमहन हम डाल दिहन है एक छोटा चम्मच नमक। आप नमक अपने स्वाद के अनुसार डाल दिहो। तो यहो का अच्छे से मिलाए के और एका पकाए लिए का है, ताकि जौन ई है सारा मसाला पानी के साथ एकदम अच्छे से घुल मिल जाए। तो एका हम ढक देबे और लगभग 2 मिनट तक एका पकाए लेबे। तो 2 मिनट तक हम एका अच्छे से पकाए लिहन है और ग्रेवी पहले से काफ़ी ज़्यादा गाढ़ी हो चुकी है। तो अब एका हम मिलाए देबे। तो अब एमन बाकी सारी चीज़ें पड़ चुकी है, नमक भी पड़ चुका है और ये सब एकदम अच्छे से पक चुका है। तो अब ई सब्जी का बने में बस 3-4 मिनट और लागी। तो अब सबसे पहले अब एमन डाल दियो जौन शिमला मिर्च और प्याज का हम सबे हल्का सा भून करे अगर है, ओका डाल दिहन है और एका एकदम अच्छे से मिलाए दिए का है। तो हियाँ एका हम एकदम बढ़िया से मिला दिहन है। अब एमन हम लाल मिर्ची के पाउडर थोड़ा सा ऊपर से डाल दिहन है, काश्मीरी लाल मिर्ची, जिससे कि बहुते बढ़िया कलर आवत है और तीखा भी नाय होत है। तो ये मिलाए देव और ई मिलावे के बाद मा गैस का एकदम हम धीमा कर देबे और एका ढक के लगभग 3 मिनट तक एका धीरे धीरे आंच पर पकाई लेव। तो एका हम एकदम अच्छे से पकै लिहन है और सब्जी आप देख सको तो कितना बढ़िया से गाढ़ी हो चुकी है, एकदम बढ़िया स्वादिष्ट सब्जी बन के तैयार हो चुकी है, बहुते बढ़िया महक आवत ही। तो बस एका हम एक बर्तन में निकाल देबे और आप ई सब्जी का रोटी के साथे खाओ चाहे चावल के साथे, सबके साथे बहुत ज़्यादा अच्छा लागत है। तो आप ई सब्जी का अपने घरे बनाओ। अगर आपका ये वीडियो नीक लागा है तो लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।